बिटिया, तोहरे मूड़े मइहाँ केतना जुआँ बाटे, अपने बारे के तू सेवा नाई करत बाटियो, नान नान कुचरी घत बार रही है जौन तेल नाई लगावत हियो। हे अम्मा, जौली तू बाटी हुई तौली लगाई दी, ओकरे बाद शादी बियाह हमार होइ जाई तो जिंदगी भर तो हमें तेलवे लगावे के अपने हाथे से ना। ससुरारी में का पता महतारी घर सास न मिले तब। अम्मा, ओ अम्मा। का हुआ भैया, का हुआ है? हे अम्मा, हे, 500 रुपया धरे हो तो हमें दे दियो तो। आज हमें बहुत जरूरी काम बाटे, इमरजेंसी काम बाटे। आज हमार प्रैक्टिकल बाटे वही में, कॉलेज में यहाँ, तो वह जमा करे के बाटे प्रैक्टिकल के पैसा। अरे बेटवा, 500 का कहत बाटे, 1000 ले लियो 500 के बदले। हे अम्मा, भैया का 500 दियत बाटी तो हमहू कहिया दियो 500 रुपया। जब होते तब इन्हीं का सारा रुपया दियत बाटी, हमें ना दियत हियो। अरे बिटिया, तोका पैसा कौन काम बाटे? काहे अम्मा, हम पढ़े नाई जाइत बाटे, भैया पढ़े जात बाटे ई, तो हम कहूँ नाई पढ़े जाइत है, हमहू तो पढ़े जाइत बाटे, हमें नाई फीस के काम लागत है, हमहू का खर्चा पानी लागत बाटे, हमहू का लंच में लागत है, हमरे सहेली लोग आवत ही कुछ ना कुछ खाती, तो हमहू सोचित बाटे हमरे पास पैसा रहे तो हमहू खाई पी। अच्छा, दोनों जने लड़ो ना, दोनों जन का हम 500-500 रुपया दिहा दीत है। हे अम्मा, हे, भैंसन का चरवा ले आइन बाटे, कहाँ धरी? बहिरवा आंगन में धरे आइन बाटे। का हुआ रे? का अम्मा करत बाटिस, हैं? का हुआ बतइबे? हे अम्मा, कहत रहेन घसिया ले आइन बाटे, भैंसन खट्टी कहाँ रखी? बालेक बाटे कि अभी धई दी बरामदो में धरा रहा है। मिर गया हूँ नहीं का, दलिद्दरऊ नहीं का, तुहे ना पता बाटे कि कोयर लावा जात बाटे, तो मशीनी में बाल के वका भैंसन खट्टी धई दिया जात है, अंगना में धई आयो है, जहाँ चारा काटा जात है वैसे नहीं धई के तू आए पायो रहा कि जाई चारा काट दी। जौन तहार बाप मर गए है, वही यहीं काटे कि तहार महतारी यहीं काटे, जे चली गइन बाटे, सर के दादू तुम्हें छोड़ गई ही। बहुत बढ़िया जवाब दीस अम्मा, बहुत बढ़िया जवाब। इनका अम्मा, वह कब्रिस्तान में चला जाए, वहीं से बुला ले अपने अम्मा कहिया। हे बच्ची, कैसे बोलत बाटी वहाँ? आय, हमार अम्मा नाय बाटी, हम बचपने में ही हमार अम्मा हमें छोड़ के चली गई ना, लेकिन नाय ही अम्मा हमार, तो ऐसे ना बोलो बच्ची, ऐसे नाय बोले के चाही। हे बच्ची, ये भी ना बोला करो, हमें बहुत दुख होत बाटे जे केहू हमरे अम्मा के बारे में बोलत है तो। ओह, बहुत दुख दर्द होत बाटे। जे अपने महतारी के देखा नाई, जे अपने महतारी के आंचल के तरे दूध नाई पीन, तेका का दुख होत बाटे, हैं? महतारी के सुख का होत है, तुम्हें पता बाटे, हैं? बहुत दर्द पीड़ा होत है। कहूँ महतारी के सुख का पाए होते तो और। महतारी मर गए, बाप मर गए, दहिजरी पुतऊ हमसे बियाह करके लाए, उन्हों चल बसे। खाली हमें लाए रहा ई पाले पोसे खातिर ये घर में। कान खोल के सुन लियो, भलायो बाटे, पहले चारा काट के, ओकरे बाद में जाओ दुकानी पर रहो, फिर संझा के 8 बजे से पहले आयो ना, जौन कहे लागत हो कि अम्मा ठंड होए लाग, ठंड होए लाग बाटे, सौकेरे चला आए हैं, हमें कुछ नहीं मालूम, खाली दुकान पर रहो बस। हे अम्मा, ठीक बाटे, लेकिन गैन बाटे गन्ना उन्ना छोल के लाए हैं अम्मा, तो भूख लाग बाटे, चाहवो नाई पिए रहेन अम्मा, तो पहले हमें दे दियो खाना खा ली, ओकरे बाद ही में फिर हम जाई घास वास बाल के। कैसन कहा थिस रे? सुबेरे एक कटोरा भूजा और चटनी दिहन बाटा ही, तो तहार नाती नाई भरा रहा। ये टाइम खाना वाना ना मिली उली। चाय नाई पियो एक दिन तो तहार मौत होई गवा। सुबेरे भूजा दिहन बाटे, संझा का दाल चावल रोटी सब्जी खाए रहे, अब संझा का खाना मिली, दिन भर खाना ना मिली, बता दीत बाटे। और ज्यादा तोहर खाऊ खाऊ लागत, अपन अंते बनाओ खा। जाबे दुकानी पर कि ना जाबे तै, हैं? वाह अम्मा वाह, का जवाब दिया थी अम्मा हमार। अम्मा होए तो हमरे जैसन। देखा हमार अम्मा कितना सौतेले भाई का झाड़े बाटी फटकारे ही। हे अम्मा हे, हमें पहले पैसा लाओ, ओकरे बाद ही में यहाँ फिर डांटे फटकारे, हम ना जानी थे। जल्दी से हमका पैसा लाके दियो। हाँ बेटा, चलो सब्जी पराठा बना है, खाई लियो, काहे कि हमार बच्चा पढ़े जात बाटे, भूखे पेट जइहे पढ़े तो पढ़ेओ याद ना आए, भूखा रहिए तो पढ़े गिरो ना कहीं। चलो, वो तुम्हें सबका पैसा दे दी। इतना कस के भूख लाग बाटे, अब हम का करी? अम्मा कहत बाटी तुम्हें खानो ना मिली, अब जाइत बाटे पहले चारा काटब, ओकरे बाद ही में यहाँ फिर दुकानी पे यहाँ जाबे। भूख तो बहुत कस के लाग बाटे। हे अम्मा हे, 500 रुपया हमहू दिया, आज हमहू स्कूले जाबे तो अपने सहेली लोग का हमहू खवाइबे। रोज हमार सहेली वैसे चाट चाउमीन लंच में बिकात बाटे फुल्की, हमार सहेली हमें रोज खवावत ही। आज हम अपने सहेलिन का, सारे सहेलिन का पार्टी देबे, हमरे तरफ से पार्टी रही। सुबेरे से हमार महतारी खाली एक पराठा दे दीन बाटे, अब एक चाय, ओकरे बाद ही मैया कहत बाटी कि भूजा चबायो है, ई खायो, ऊ खायो। का हमार सगी महतारी होत तो हम ऐसे भूखे रह देत? सारा दिन कामे काम करे रहित बाटे, 6 बजे भैया इतना ठंडी होत बाटे, तब हमार अम्मा के नाई दया आवत बाटे कि सुबेरे सुबेरे काहे पठाई दी कोयर खाती, घासी करती। जाओ भैंसिन खाती चारा पानी व्यवस्थित कइके, 11 बज गए बाटे, अभी खाना नाई मिला। अब भूखे हम जाइत बाटे दुकानी पे यहाँ, दुकानी पे यहाँ रहबे, उहो में से 1-1 रुपया का हिसाब ले ले। ई नाई बाटे कि हाँ 10-20 रुपया का हम बाजारी में यहाँ टिकिया चाउमीन लेके खा लिया करी, तो वही से हमार भूख मिटा रहा करे। सही कहत बाटे मनई, इंसान सही कहत बाटे। सौतेली महतारी और अपनी महतारी में धरती आसमान के फर्क बाटे। अपन सौतेली महतारी देखो, आज खाना नाई दी, सगी महतारी होत तो अपना भूखी होके भी हमें खाना खवावत। हमरे बप्पा, हमरे बप्पा वैसे बेवकूफ रहे, सारा धन दौलत जितना प्रॉपर्टी रहा सब, सब हमरे महतारी के नाव कइ गए, सौतेली महतारी के नाव। जब होते तब हमरे घर से बाहर निकाले खातिर धमकी दियत बाटी कि हमरे घर से बहरे निकल जा। जाई थे दुकानी पर, नहीं थोड़ी देर और बैठा रहबे तो अम्मा देख लेही तो चार बात और देहे। ए बेटा, ए, समोसा खाई लियो, बाजारी से मंगाई दिया। के दुकानी पे यहाँ, आ बहुत अच्छा समोसा वह बनावत बाटे, खाई लियो, ओकरे बाद ही में यहाँ चाय पी लियो और फिर चला जाओ कॉलेज, अपने अपने कॉलेज चला जाओ बेटा। खाना आयो दोपहर में बनाए रहबे, दाल चाउर रोटी सब्जी। का रे महेशवा का, आइस बाटे हमरे बिटिया और बेटवा के रे खाना में यहाँ, समोसा में यहाँ नजर लगावे खातिर आए बाटे, हैं? कबो समोसा आँखी नाहीं देखे रहिस का रे? का सौतेले भाई, आए बाटे कबो आँखी समोसा नाहीं देखे रहे हो का? हैं? लार टपका जात बाटे तहार, जब होते तब आए जिए, खाते पियत में आए जात बाटे ये। हे बच्ची, हम नजर नाहीं लगावे आइन बाटे, हम तो अम्मा से पूछे आइन ना, हम जात रहे दुकानी पर, हम पूछे ही आइन ना कि अम्मा हो शाम का साग सब्जी लावे के कि नाहीं लावे खाए। कान खोल के सुन ले, तोका साग सब्जी के कौनो जरूरत नाहीं बाटे, साग सब्जी हम खुदे मंगा लेब अपने छोटके बेटवा से। और जितना दुकानी का पैसा है, शाम का हमें एक एक रुपया चाहिए, समझ में आवा तोका कि नाहीं? अरे अम्मा, चाहे के बर्तन कह दियो धोए देहे तब जइहें, वैसे ना जइहें दुकानी पे यहाँ। के धोई? ठंडी में यहाँ तार हाथ पैर वैसे जुड़जुड़ा जात है। अरे बिटिया, तै तो बड़ी अकिलदार बाटिस, तोरे कुल फटाफट खा ले समोसा, ओकरे बाद में ई प्लेट और चाय के अंदर बर्तन परा बाटे, सारा बर्तन धोए के ओकरे बाद दुकानी पर जाए, नहीं जाई दुकानी पर चला जाई तो फिर घर के सारा काम के करी? अरे बच्ची, कैसन बात करत बाटी वहाँ? कैसन बात करत ही? हम तो तुम्हें अपन सग बहिन से भी ज्यादा मानित बाटे। अब तू कहत बाटी भैया बर्तन धोए दिए, तू तो बिटिया बहिन बाटी, तुम्हें तो हमार हेल्प करे के चाहिए। हाँ, तू तो अम्मो से भी बढ़ चढ़ के निकली है। ओहो, बड़का राजा चंद्र हरिश्चंद्र के बेटा आए बाटे। हैं, बर्तन ना धोई है ये। चुप्पे से बर्तन धो देना, शाम का खाना ना मिली, बताए दीत है। कान खोल के सुन लियो, घर खेती सब हमरे नाव बाटे, फिर पाँव रखे बता ना हुए तो है कि हाँ, ये पाँव रख लियो। हमार महतारी देखो दुकानी पर जात रहे, हमसे कहत बाटी चाय के बर्तन सारा धोई के जा। इतना इतना परेशान हमें करे देत बाटी, भूखे पेट तू तो कोनो काम नाहीं होत बाटे, ऊपर से इनी काम पे काम कराए जाती। दुकानी पर यहाँ सब गहक आए आए लौटा जात होइहें, कहत होइहें कि आज महेश के दुकान काहे नाहीं खुला बाटे। अरे हे महेश, महेश! का हुआ अम्मा, का करे गोहरावत बाटी? बर्तनवा फटाफट धोई ली, हमें देर होते दुकानी पे यहाँ जाए के यहाँ। अरे बेटवा, दुकानी तुम्हें आज ना जाए के बाटे। हाँ, दुकानी ना जाए के बाटे काहे? मने एक दुकान बाटे चौराहा पे यहाँ, सारा ग्राहक लोग आवत होइहें कि नहीं? अरे, हमार बहिन ही एक जनी, एक ठो लड़की देखे बाटी तोहरे शादी खरती, तो वही लड़की का देखे चले खाए, यही जनी दुकान पर तुम्हें आज ना जाए खाए। अम्मा, ई कैसन बात करत बाटी? हम शादी वादी ना करब, समझ में आवा कि नहीं? मने ई कैसन बात करत बाटे तू, आय? कैसन बात करत बाटे? गांव समाज का कही, हमरे ऊपर थू थू करी, ये कही कि सौतेली महतारी बड़के बेटवा के शादी बियाह नाहीं किहिन, आय? का कहिए, हमार नकुना कटाई का समाज में, आय? तोर बियाह करबे, ओकरे बाद तोरे बच्ची के बियाह करे लायक हो जाई, फिर छोटका ना बियाह करे लायक हो जाई, आय? हमार थू थू करेबे, हमार बेइज्जती करेबे ते गांव समाज में, यहाँ काहे ना बियाह करबे ते? मने जितना नात बात बाटे हमार, दिन पा दिन फोन करके पूछत हैं कि तहार बड़का लड़का 25 साल का होइगा, कब बियाहवा करबो, बुढ़ाई जाई तब करबो, आय? तो का ना बिल जात बाटे कि हाँ शादी बियाह करे वाला उम्र आइगा हमार? नात बात में यही हमार बेइज्जती कराई, बेइज्जती। नात बात में यहाँ एका ना बिलगात बाटे कि हाँ शादी बियाह करे लायक उम्र होइगा। ए अम्मा, गुस्साओ ना तू। अम्मा, जवन मेर तू कहबो वही मेर हम शादी कर लेबे, लेकिन तू गुस्साओ ना। हाँ बेटवा, शादी बियाह कर ले चाहिए, उम्र पर हर एक चीज अच्छा लागत है। अब आज दिन चलो लड़की देखे बाटे, बर्तन उर्तन धोई दियो, आवा जाई तो बच्ची धोई ले हैं। ठीक है अम्मा, ठीक है। चलो फटाफट कपड़ा उपड़ा पहन ले, तैयार हो जा। देखो बहिन जी, इहे लड़किया हुए और देख लिया जाए आपका अच्छी लागत ही कि ना अच्छी लागत ही। और बहिन जी, हम बहुत गरीब बाटेन, हमरे तीन बेटवा बाटे, वो इनके शादी ब्याह कर दिहन बाटे, लास्ट ये बिटिया हमार बची ही, तो इनके भाई भौजाई लोग सब बंटवारा कर लिहन बाटे, खर्चा पानी केहू नाहीं दियत बाटे, और हमार बुढ़ऊ कमाए धमाए पावत नाहीं, यही से हम दान दहेज ना दे पइबे। अरे समधिन जी, हमें धन दौलत के कोनो जरूरत नाहीं बाटे, हमें खाली इनका काम काज आवत है, खाना बर्तन माजे धोए आवत है ना, खाना बनाए बर्तन माजे, और हमें का चाहिए, घर द्वार संभाल लिए, हमरे धन दौलत के कमी थोड़ी है। हाँ अम्मा, सही कहत बाटे, भौजी का खाली घर के काम आवे चाही, घर संभाले, और कौन सा भौजी से नौकरी चाकरी करावे बाटे? अच्छा ए चाची, हमरे भौजी के नाव का बाटे? हे बिटिया, तोहरे भौजी के नाव बाटे ई मोहिनी। लड़की तो बहुत अच्छी बाटी, लेकिन कुछ उदास लागत बाटी। हमें लागत है गरीब ही, यही से उदास बाटी। सोचत ही का पता हमार सदिया नहकार दिए। हे भगवान, जैसे हमार अम्मा हमरे साथे इतना बेइज्जती करत बाटी, वैसे हमरे दुल्हन के साथे कहूँ ना बेइज्जती करे लागे। सब केहू बोलत बाटे, सास बोले, नंद बोले, और जेकरे साथे सात फेरा घूमे बाटे, वे कुछ बोलते नहीं है कि लड़की हमें पसंद ही कि नाहीं पसंद ही। हे बिटिया हे, तुम्हें खाना पानी, सिलाई कढ़ाई सब आवत बाटे ना? भैंसिन के चारा काटे, भैंसिन के खवावे, दूध लगावे, गोबर पाथे, घर द्वार बहारे टहारे, लीपे पोते, सब आवत है कि नाहीं आवत है? हाँ सासू अम्मा, हमें ई सब काम आवत बाटे। हे भौजी हे, सिलाई उलाई आवत बाटे तुहे? हाँ नंद रानी, हमें सिलाई, कढ़ाई, बुनाई, सियना, बिनना, ओड़िया, मौनी, सब चीज हम कइ लीत बाटे। बिने ब्लाउज सिली, पेटीकोट सिली, सूट सलवार सिली, लहंगा सिली, शरारा सिली, सब चीज सिल लीत बाटे। सब केहू पूछत बाटे, लेकिन हमार होए वाले दुल्हा नाहीं कुछ पूछत बाटे, खाली एक टक देखते हैं। लागत बाटे कि बहिन महतारी आई ही खाली पूछे खरती, इनके मुँह में जबान हइये नाहीं बाटे। एक बोल बोल देते भला हम इनके बोलिया तो पहचान जाइत। चलो हे बहिनी, रिश्ता तो पक्का है, लड़की भी अच्छी बाटी। चलो अब घरे चला जाए, ब्याह के तैयारी करा जाए। अरे बहिन जी, लड़को तो कोनो बात पूछ लिए हमरे लड़की के बारे में, आपस में लड़की लड़का बात कर लिए। अरे बहिन जी, ई कैसन बात करत बाटी हो? लड़का हमार जितना कही थे उतने करत बाटे, अपने महतारी बहिन के कहा नाहीं टार सकत बाटे। हमरो मना कहत बाटे कि इनसे बतवाई ली, कुछ ना कुछ पूछ ली, लेकिन हमार अम्मा जौन मेर बाटी नी कि तनको परमिशन ना देहे कि हम पूछ ली कुछ होए वाली अपनी पत्नी से। कौनो बात नाई बाटे, शादी होइ जाए ओकरे बाद तो सारी उम्र बात करही क है इनहीं से। तो बहिन जी हो, एक बात बताई, जैसे तू दान दहेज दे ना पइबो, तो मोदी वाला विवाह जौन करवावत है मोदी सरकार, वहीं जाके कोर्ट मैरिज कराई दिया जाए और ज्यादा खर्चा पानी करे का फायदा, आप ज्यादा खर्चा कर ना पइबो, कोर्ट मैरिज हो जाए सबसे अच्छा रही। अरे बहन जी, ई का कहत बाटी आप कोर्ट मैरिज करे? हम तो सोची थे भले गरीब हन, लेकिन चार जने बराती आए जाते, अच्छे से मंडप में शादी ब्याह हो जात, अतना भी नाई गिरी गुजरी हन कि हाँ बरातिन के हम पेट नाई भर सकी थे। तो समधिन जी कान खोल के सुन लियो, अगर तुम्हें बरात बुलावे थे मुहारे पे यहाँ ना, तो कूलर, फ्रिज, वॉशिंग मशीन, टैंकर पैंकर, अलमारी, 50,000 तिलक और 50,000 रुपया चेन अंगूठी का, अपाची गाड़ी और जितना एड बेड सेड और जितना सामान होत है, बर्तन कुर्तन, सब सामान चाही, तब हम तोहरे मुहारे बरात लेके आइबे। हियाँ हम ही तहार द्वार झाँके ना आइबे, अपन बरात लेके हम यहाँ अपन बेइज्जती करवावे ना आइबे। आराम से कोर्ट में हो जाए तो केउ ना जान पाई। समझ में आवा कि नहीं? हम बहु भोज अपने घरे कई के और नात बात का अपने बुलाई लेबे, नहीं तब हम रिश्ता कैंसिल करित बाटे। समझ में आवा कि नहीं? तब बुलाई लियो बरात वाली अपने मुहारे पे यहाँ लड़का। मने बरात अइहैं तो ये कहिहैं कि दुल्हनिया के नैहरवा से का मिला, का नाई मिला, दान दहेज कुछ नाई मिला। हमार कितना बेइज्जती हुई, तुम्हें पता बाटे? हमार सोसाइटी में यहाँ कितना इंसल्ट होइ जाई। ठीक है बहनी, ठीक बाटे, जैसन आप लोग का इच्छा, ठीक बाटे। हमें पता बाटे मोहिनी बहुत दुखी बाटी अंदर अंदर से। हमार अम्मा कैसन कैसन रिश्ता में घुमाए फिराए के फंसाए दिए थी। ठीक है, तो हमरे जाए के बाटे अब, काल कोर्ट में मिलो, हुआँ अपन लड़की विदा कर दियो, कोर्ट में शादी हो जाई, ठीक है कि नाई? ठीक है बहन जी, ठीक है, गरीब बाटेन तो गरीबी के फायदा सभे उठावत है। हे अम्मा, एक बात बताओ, तू कोर्ट मैरिज खातिर काहे हाँ कह दियो? इतने तो नाई गई गुजर गा बाटे कि हाँ, बरातिन के स्वागत के लिए अपने पास इतना पूंजी नाई है। ए बिटिया, बारात मंगावे तो हमरो इच्छा रहा, लेकिन तार सास कहत बाटेन कि हमार बहुत बड़ा बेइज्जती हो जाई, तो का करी बिटिया? ए बिटिया, अब हमार उतना औकात तो है ना कि दान दहेज दे के तब फिर बारात मंगाई घर पर। तोहरे तीन भाई बाटे, सब बंटवारा करे बाटे, एको रुपया तोहरे शादी में लगइबे न करिहैं। हे अम्मा, हमार मन कहत बाटे ई रिश्ता कैंसिल कर दियो, काहे कि लड़की वाले और लड़की वाले जब एक समान रहिहैं, एक पक्ष में रहिहैं, तब तो शादी हो सकत बाटे। ऐसे थोड़ी हो सकत बाटे कि जौन लड़का वाले कहें तौन लड़की वाले करें। हे बिटिया, मानित है तोर बात, समझित बाटे, तू सही बात कहत बाटे बिटिया, लेकिन तोर ससुरे वाले बहुत जबर बाटे, तहार जिंदगी संवर जाए बिटिया, जिंदगी। अरे बिटिया, ऐसन रिश्ता ना मिली तुहें कि हाँ दान दहेज के बिना तहार शादी हो जाए। का सासू अम्मा, ननद रानी के शादी तय कइ लियो, और हमें सबका संदेश नहीं दे पावत रहियो? भला हमरे होए वाली नंदोइन का तो देख लिया जात। का करे तुम्हें सबका संदेश दी, का करे बलाई ली? एक दिन झांके आवत बाटी तोहरे सब जनी, भूखे मरी हम बूढ़ी बूढ़ा चाहे धूखे मरी, हमार बिटिया अच्छी रोटी बनाई ना दिए तो मुंह तक ना पड़े। आई बाटे, आई है ऊपर से नींद नरियात बाटियो, हैं? का हमार मदद करत बाटियो? कौन चीज मदद करत हियो? इतना ठंडी होत बाटे, कहूँ एक कप चाय बनाई दे दिए थी हमें कि दे दिए थू? तो ठीक है बूढ़ा, ठीक है, तीन तीन पतुआ ही, दो जनी तो शहर परदेस कमात बाटी, और हम ही अकेले घरे रहेन, और हम ही कहिया नहीं तनी बस संदेश दिए ना, तो एको रुपया के मदद ना करा जाई। मना हुए वैसे उघारे विदा कइ दियो, मना हुए दान दहेज दे के विदा कइ दियो, समझियो? देखत ही बिटिया, देखत बाटियो, तोहर भौजाई लोग कैसे नरियात बाटी, एक चवन्नी ना शादी ब्याह में दिए कहिया नरियात ही इतना। हमरे बिटिया का जीना हराम कइ दीन, जब से ये तीनों जनी आई तब से जीना हराम होइगा बाटे, है ना? इतना विदा कइ दिया अपने बिटिया का, कोर्ट मैरिज। अब कौन सा टेंशन बाटे, खाली लड़का अच्छा मिल जाए, अब तो सरकार शादी करावत बाटे। ठीक है बूढ़ा, ठीक बाटे, तहार लाडली बिटिया जब विदा होकर चली गई है, तब बुढ़ौती में यहाँ देखा तो रोटी बनाए के के दियत बाटे, दुई कवर की लीलत बाटे, थरिया भर भर जौन लीलत हियो, तब पूछा बूढ़ा कि आवत बाटी तहार मोहिनी बिटिया रोटी बनाए के दिए। अब कवन चीज दे दियो बाटे? तीन ठो खाली पैदा करे जानी रहा, हैं? घर द्वार बनावे नहीं जानी रहा, ना घर द्वार बना बाटे, और ना खेत बारी बाटे, दूसरे के खेती में यहाँ जाओ, चारा पानी लावे भैंसिन खरती, हैं? ऊपर से नहीं नरियात बाटी तू, का बनाई रहा? अगर औकात न रहे बाल बच्चन के अच्छे परवरिश करे का, तो पैदा भी न करे के चाही। हे भौजी, लड़ाई न करो भौजी, हमार तोहरे हाथ जोड़ित बाटे भौजी, न लड़ाई करो हमरे अम्मा से नी। अब हम तो ऐसे लड़ाई करत ही, हम ससुरे चली जाबे तब कैसन लड़ाई करबो भौजी? अब हमरे बाप महतारी का जौन औकात रहा तो उनकी हिन भौजी का करें? हाँ नानी, तू तो महतारी साइड लेबे करबो। बस दुई चार रोज के बात और बाटे, ओकरे बाद चली जाबो तब देखी थे कि आवत बाटे महतारी के लंग से बोले। हाँ, हाँ, तार तोरे कुल मिली हमें एक बूंद पानी, एक रोटी ना दियो। हम आपन पुआई लेबै, पुआई, ठोंक बजाए खाई लेब, भौरी भाटा भूज के खाई लेबै, भौरी लगाए खाई लिया करब, समझिस? तोसे हम मांगे ना जाबे कि हाँ हमें दे दे। हे अम्मा, तू भौजी ओजी से लड़ा ना करो, जब भौजी ओजी का आदत ऐसे हइये बाटे, वो नाई सुने वाली मैं कहूँ है, तो काहे अम्मा तू हरदम भौजी ओजी से लड़त हिस? भौजी ओजी से ना लड़ा करो अम्मा तू। हे बिटिया, हम तो दिन रात भगवान से यह प्रार्थना करित बाटे कि हे भगवान, हमार बिटिया जहाँ जाए तहाँ सुखी से रहे, करे खाए, कबो दुख ना आवे हमरे बिटिया के जीवन में। यहाँ जब से तोहार भौजाई लोग आई ही, तब से तोहार जीवन नरक बनाई दीनी बिटिया, नरक। ए अम्मा, तू न रो अम्मा, न रो अम्मा, हमें तो बहुत टेंशन बाटे कि हमें विदा कर देबो, ओकरे बाद तू एक लोटा पानी के दी। बाबूजी खेती खरियाने से आवत है तो हमें पानी दाना लेके जरूरत बाटे, के दी अम्मा, तुम्हें के दी? ए जी, हमरे सब जने आए गवा गए शादी कई के कोर्ट मैरिज, और सासू अम्मा बच्ची नाई देखात बाटी। हाँ मोहिनी, रुक जाओ, अम्मा अउते होइहैं, अउते होइहैं अम्मा। अम्मा, ओ अम्मा! का मोहिनी रानी, तू का सोचत बाटी? हम तोहार स्वागत करबै? स्वागत नहीं, वागत करबै। हलो, लेके जाओ बर्तन, एका माज लेके पहिले आओ। और ऐसी द्वारा मोहरा जितना बाटे, सारा चिक्कन मुक्कन कइ दियो। समझ में आवत तोरे कि नाही? हे सासू अम्मा, अबे तो हम अउते बाटेन, ई जुरते कैसन बात करे लागी हो आप? आय, न कौनो स्वागत, न सम्मान। आय सासू अम्मा। हे भौजी रानी, हमरे सबके घर में ना नई नबेली दुलहिन के ऐसे स्वागत करा जात है और दूसर नियर नाय होत है। ई हमरे खियाँ के रीति रिवाज हुए। हमार अम्मा नाय सुधरे वाली महके हुए। आजिन हमार नई नबेली दुलहिन आए, आजिन, आजिन 2-4 दिन भी नाय रुकी, एक दिन में ई हाल कई दीन हमार अम्मा। हे भगवान, ई कैसे हमरे करम में का लिख के पठाई दिहो बाटे? भोलेनाथ बाबा, यही दिन का खरती हम आपका दिन रात पूजा पाठ करत रहेन। आए, हमार महतारी तो सोची ना कि हमार बिटिया राज करी, बड़े अमीर, बड़े अच्छे खानदान से बाटे, लेकिन ई तो पहुँचते इनके सबके असली रूप, असली चेहरा सामने आई गवा। बर्तन माजो, ओकरे बाद में यहाँ पूरा घर द्वार बहार के लीप सहित के चिक्कन करो। अब हे महेशवा, सब चीज समझा दे, समझिस कि नाही? अब ए महेशवा, कान खोल के सुन ले, खेते में ये मजूर लाग बाटे, गन्ना छीला जात है, उन्हें सबका ले जा पानी दाना दे आओ। ओकरे बाद में यहाँ वैसे गेहूं उठा लेके आए, भैंसिन खरती चारा बाल दिए, फिर जा ओकरे बाद में यहाँ जंगल से लकड़ी लेके आओ, काहे कि ठंड बहुत लागत बाटे, कौरा औरा बारे कहिया। ठीक है अम्मा, ठीक है। हे भगवान, हमारे पति कहिया हमार सासू अम्मा कितना डरवाए धमकाए बाटी, काहे नहीं कुछ बोलत है। हे भगवान, हमरे समझ में ई ना आवत बाटे कि हमार मरद काहे इतना डरात है, हमार मरद काहे डरात बाटे सासू अम्मा से। जाबे रे कि मेहरिया का हाथ पकड़े खड़ा रहबे, हैं? मेहरिया के पल्लू में बंधबे त अब? जाबे त जाबे कि ना जाबे अबे? हम तो तोरे मेहररुआ का ये हैंडल कइ लेबे। चल जा, निकर, निकर, खेते जा, ही लागे। हे मलकिन, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो मलकिन। तोका सुनाई नाई परत बाटे, हैं? हॉर्न हॉर्न बजाए परी, काने से बहिर हिस का रे? चल बर्तन माज, झाड़ू लगा। अरे का, शादी के जतरा पहिरे हिस, साड़ी वाड़ी सब उतार के धर, सिंपल साड़ी पहिर। ठीक है सासू अम्मा, जाइत हम कपड़ा चेंज कइके ओकरे बाद बर्तन माजित है। हे अम्मा हे, आज का बनावत बाटी नइकी भौजी, आय? अरे बिटिया, तोर सौतेली भौजाई ही, लेकिन सौतेला भाई सौतेली भौजाई, तो हम कहन खीर पूड़ी बनाए ले, और का बनइहैं, खीर पूड़ी बनावत होइहैं। हाँ अम्मा, ज्यादा दिन होइगा खीर पूड़ी भी नाय खावा गए है, एक बहाने घर भर खीर पूड़ी भी खा लिया जाई। हे सासू अम्मा हे, देवर भैया कहाँ गए बाटे? देवर भैया अबे नाय आए, उन्हों खाना खा लेते। ए जी, आपो के ले ले आई, ऐसी खाना खा लियो। हे भौजी हे, भैया का आर्डर नाय बाटे कि हमरे सबके साथे बैठ के खाएं, काहे कि ये सब बचा कुचा खाना खात बाटे। जब बची तो खाए पइहे नहीं, भूखे सोए जइहे। समझ में आवा कि नाही? हमार भैया छोट वाले खाए होइहैं, और हम अम्मा खाए होबे, ओकरे बाद में खाना बची तब तोहरे दुई परानी बैठ के खायो, नहीं साथे खाए का तोहार सबके कोनो अधिकार नाय बाटे। कान खोल के सुन लियो, आज के बाद हमरे सबके बराबरी करे के कोशिश न करो, बताए दीत बाटे, समझ में आवा कि नाही? कान खोल के सुन लियो, ई हमार सौतेला बेटवा हुआ, तू सौतेली पतवा हुआ। जौन ये घर में हम कहब, हमार बिटिया कही, हमार छोटका बेटवा कही, उहे ये घर में होत बाटे, और ये घर में केहू के कहा हुआ होत नाय बाटे, समझ में आवा कि नाही? ठीक है सासू अम्मा, ठीक है। तब्बे तो कहित बाटे कि इतना काहे डेरात बाटे सासू अम्मा सेनी, तब्बे सौतेली सासू यही सेनी, यही सेनी हमरे दुल्हा के साथे इतना गलत करत बाटी। इतना कस के भूख लाग बाटे, का करी हम? पूड़ी, खीर, सब्जी बना बाटे, इहे जरा खात बाटे, पट से निखाई ली, लेकिन अब खाए करती मांगब तो अम्मा हमार रिसियाई जइहैं। हमें पता बाटे, हमार आदमी काम करके आए बाटे और उनकी कितना कस के भूख लाग बाटे, चेहरवा कैसे उदास है उनके। कितना गलत नियम बाटे, पहले वह खाए लेहैं, ये खाए लेहैं, ओकरे बाद ही मैया हमार आदमी खाए पाई, वो बचा कुचा। जब हमरे पति के ये घर में ठिकाना नाहीं बाटे, तो हमार कहाँ से ठिकाना होई? ए भाभी हे, हमो खातिर खाना लेके आओ, हमरे भूख लाग बाटे। हाँ देवर भैया, बैठो, हम खाना लेके आइत है। अच्छा अम्मा, सही बात बताए ना भौजी कहिया, अच्छे से सबक सिखाए ना। हाँ बिटिया, अच्छे से सबक सिखायो। ए बहिनी, ओते चल, हमो बैठी, हमो खटिया बैठ के खाना खाबे, भौजी खाना लेके आवत होइहैं। हाँ बिटिया, ते चलिया, तो ढो बैठ के ही खा लिए खाना। ओ पतोहिया, पतोहिया, कितना घड़ी हो गया खाना लावत तो का? हाली से नहीं आ पावत हियो? हाँ सासू अम्मा, थोड़े लेट हो गई रहा, खाना निकाले लागेन, तब बिलार आइ गए तो हम कहन दूधवा ढक दी। जो एक चक्कर में यहाँ तू काम ना सुनबो ना, तो यहाँ नाम नियम कानून दूसर बाटे, उठाई डंडा जुरते काटे लागा, समझो कि नहीं? ठीक है सासू अम्मा, जैसे कहबो वैसे हम करबे। तब भौजी कान खोल के सुन लियो, जो हमरे कही भौजी हो पानी उठाई दियो, हमरे मुंह में पियाओ तो पियाओ परी तुहैं। ठीक है बच्ची, ठीक बाटे। हमरे आदमी के साथे इतना बड़ा धोखा, हमरे पति के साथे इतना बड़ा अन्याय। हमार अम्मा तो सोचत रही हमार बिटिया बहुत राज घर में, राज वाले परिवार में पड़ गई बाटी, जहाँ हमरे बिटिया का हमेशा सुख है सुख, लेकिन हियाँ तो खतरनाक सास मिल गए हमें। लेकिन हम अपने अम्मा से कुछ बताए भी तो नहीं सकी थे, काहे कि हमार अम्मा हमरे भौजाइन लोग से वैसे दुखी बाटी। अगर हम बताए देब तो हमार अम्मा और दुखी हुई, यही कही कि अपने बिटिया के शादी भी करें तो हमार बिटिया भी सुख मनाई ही। नहीं, हम अपने ससुरे के बात ना बताइब अपने अम्मा से, नहीं हमार अम्मा और बीमार हो गई है, वैसे बीमारी है दुखिया ही। हे अम्मा, हे, तुम्हें कुछ खुशखबरी सुनाई? हाँ बेटवा, हाँ, कैसन खुशखबरी बेटवा, बताओ बेटवा। हे अम्मा, अम्मा, हमरे साथे ना एक ठो लड़की हमरे साथे पढ़त ही हमरे कॉलेज में यहाँ, तो ओसे हम बहुत प्यार करित बाटे, तो हम सोचित है कि हमार शादी ओकरे साथे होइ जात तो बहुत अच्छा रहा अम्मा, काहे कि बड़के भैया का भी शादी होइ गा, हमार होइ जाए, फिर बच्ची का शादी कइ दिया जाए। और हे अम्मा, लड़की बहुत अमीर खानदान से बाटी, ओकर बाप महतारी इतना दान दहेज देहे ना कि अपने घर में रखे का कहूँ जगह न रह जाई, जगह। ए अम्मा, भैया तो सही कहत बाटे, भैया का ज्यादा दान दहेज मिलबे करी। पहले छोटके भैया के शादी होइ जाए, ओकरे बाद में हमार शादी होई, उहे दान दहेज उठाए के हमरे शादी में दइ दियो। हाँ रे बिटिया, हाँ सही कहत बाटी। हमार पूनम बिटिया इतना दिमाग लगा लियत बाटी कि का बतावे, कितना सुंदर दिमाग लगावत ही, दिमाग के बड़ी तेज ही। हे भैया, कहिया चलबो लड़की देखावे, कहिया चलबो बताओ ही? ए अम्मा, लड़की वड़की नाहीं देखे जाए बाटे, हम फोटो में देखाई देब, अपने मोबाइल में हम फोटो बहुत सारा रखे बाटे, चट मंगनी पट बियाह वाला काम करो। हाँ अम्मा, भैया तो सही कहत बाटे, कौन जरूरी है, मोबाइल में देख लिया जाए। और वैसे भी भैया के पसंद हमेशा अच्छा ही होए रहत बाटे। आए, भैया जौन पसंद कर लेते हैं, कबो नहकारी बाटे। हम तो कही थे चट मंगनी पट बियाह भैया का कइ दियो, और जल्दी से तोहार छोटकी पतोहिया आइ जाए, ताकि अम्मा हमें सबका खटिए पर बैठ के खाना मिले। एक तो नौकरानी है ये ही, छोटकी भौजी का नौकरानी ना बनावा जाए, फेवरेट भौजी रहिहैं, लाडली भौजी रहिहैं, नौकरानी तो बड़की भौजी है ये ही ना। ए जी, हलो, हलो, खा लियो। और तुम्हें बहुत काम परत बाटे, खाना ना खाबो तो केकरे जंगरे से चलबो? दुकानी जाओ, भैंसन के चारा खरती व्यवस्था करो, खेते जाओ, कितना काम तू करत बाटे, अकेले थक जात बाटे। हलो, खाना खा लियो जी, हम ना खाबे तो कौनो बात नहीं है। नाही, नाही, कौनो बात नाही बाटे, चारे पूरी बाटे, दुई पूरी तू खा लियो, दुई पूरी हम खा ली तो बाटे। तू भूखी थोड़ी रहबो, तू तो सारा दिन काम करत बाटियो। हमार सौतेली अम्मा, हमार सौतेली बहन तुम्हें कितना परेशान करत ही। ए जी, पूरी आप खा लियो चारो, अबे हम चूल्हा में यहाँ आग बाटे, थोड़े कन पिसान सान के चूल्हे में यहाँ मोट मोट रोटी एक ठो सेक लेबे, एक ठो रोटी हम खा लेबे, आप टेंशन ना लियो। नाही मलकिन, पहले तू खा लियो, दुई पूरी तू खा लियो, दुई हम खा ली, बाद में तुम्हें भूख लागी तो बनाए के खा लियो, काहे कि हम खाए के जाइत बाटे दुकानी पे यहाँ। ए जी, दोबारा कहाँ हम खा सकित बाटे, सासू अम्मा मना किहनी, कहनी जौन बचा बाटे उहे भर खाना बनायो, फालतू ना बनायो, फिर दोबारा बने ना चाही, चूल्हा बर गा तो तोहार हाथ गोड़ तोड़ देबे। हे मलकिन, हमें पता बाटे, हमें सब पता है ये घर के नियम कानून, हमें पता है कि दोबारा ना बनावे देहैं अम्मा, यही से नहीं तो हम कहित है। हे महेश, हे, हम अपने छोटके बेटवा के शादी तय करे बाटेन, समझिस? और जौन जौन काम बताई ओका सारा काम फटाफट तोका करे के बाटे, काहे कि चट मंगनी पट बियाह करे के हमरे बेटवा का है। हाँ अम्मा, बताओ, जौन कहबो वही काम सारा करबे। अम्मा बताओ का का करे के है अम्मा? 2 कुंटल गेहूं पिसवाई लियो, और 50 किलो दाल ले आयो, 50 किलो सब्जी ले आयो, चाउर आटा, बाकी मर मसाला तुम्हें पता है ना शादी में कितना खर्चा होत बाटे, सब व्यवस्था करके चाहिए तुम्हें बस। अहे महारानी, तू बन के बैठी ना रहो, फटाफट सारा घर के काम निपटाओ। जी सासू अम्मा, निपटाइत बाटे। देखत बाटियो, देखत बाटियो, हमार बियाह भइला तो खाली कोर्ट मैरिज कराई दिहिन ना, और अपन सगा बेटवा है तो ओके धूमधाम से शादी करे जात बाटी, ऐसे न तो अपने और पराए में यहाँ फर्क ही न रहा है। सारा घर के खर्चा हम उठाई, सारा दिन काम हम करी, मेहनत हम करी, सबका ई कमाए कमाए पैसा हम दी, और छोटकनू के बारात धूमधाम से जात है, उनके शादी होत है, पूरा मौजा पूछा जात बाटे उनके शादी में यहाँ, और हमरे में यहाँ तो एक ठो बच्चो ना खवाइन हुई है कि नान भरे लड़कन के खवाई दी हमरे शादी में। देखत बाटी अम्मा हमार कितना सौतेले भाई में यहाँ और सगे बेटा में यहाँ कितना भेदभाव करत बाटी। अरे जैसे उनके सगा बेटा वैसे हमहू तो बेटा होई, महतारी के प्यार कबो नाई पाएन हम। ए जी, आप टेंशन ना लियो, कौनो बात नाई है, हमरे सबके नसीब में यही में लिखा रहा ना। आप अच्छा बाटे, आपके सहारे ही हम जीवन काट लेबे। अब चाहे ये घर में सुख पड़े चाहे दुख पड़े, आप हमरे साथे हो तो हम सब सहन कर लेबे। हे मलकिन, हम शादी नाई करना चाहत रहे, हमें दिन रात ये टेंशन रहत है कि जब से शादी करके ये घर में आई हो तब से तुम्हें नौकरानी के दर्जा मिलत बाटे। हमार अम्मा तुम्हें अपन बहू कबो नाई स्वीकार किहिन। ए जी, आपके प्यार से बढ़ के कुछ नाई बाटे। अगर सासू अम्मा प्यार ना करिए तबो कौनो बात नाई है। अगर आप हमें प्यार, इज्जत, मान सम्मान ना देबो ना तो हमार जीवना, हमार जीना व्यर्थ बाटे। आपके प्यार ही हमरे लिए सब कुछ है। अच्छा जी, खाना खा लियो फटाफट, नहीं तो अब अम्मा आ जाइए, सासू अम्मा, तो चार बात देहैं। हाली हाल खाना खा लियो, काहे कि अब देवर के शादी होए वाला है, देवरानी आवे वाली ही, तो सारा काम हमें दुई जन का करे पड़ी। अरे हमार बड़े घर की पतोहिया आई बाटी, कितना सुंदर ही, कितना स्मार्ट बाटी। आओ, हे दुल्हनिया, गाना वाना गाओ रे। हाँ सासू अम्मा, गाइत है। परछ लियो हो दुल्हन धीरे धीरे, परछ लियो हो दुल्हन धीरे धीरे, परछन चली है अम्मा सुहागिन, परछन चली है सासू सुहागिन, परछ लियो हो दुल्हन धीरे धीरे, परछ लियो हो दुल्हन धीरे धीरे। तो परछन तो होई गवा, ओकरे बाद ही में यहाँ, आओ, हमरे नईकी पतोहिया कहिया कौनो जरूरत नाई है काम करे कहिया। हमार बड़की पतोहिया नौकरानी ऑलरेडी बनी बाटी, सारा काम घर के संभाल लेती हमार बड़की पतोहिया। छोटकी पतोहिया तोका करे कौनो जरूरत नाई है काम, आराम से रहियो, ऐश से खाइयो पियो। हमार छोटकी पतोहिया बहू रानी बन के आई तो बहू रानी की तरह रही, छोटकी पतोहिया बहू रानी रही। आ सासू अम्मा, एक नौकरानी जब घर में हइये ही, तो बहू रानी तो घर में ऐश करबे करिहे। हम खाली ये घर में बहू रानी बन के नाई, नौकरानी बन के आए न हा। हमरे किस्मत खराब बाटे, हमरे छोटकी देवरनिया के किस्मत कितना अच्छा है। पहुँचते सासू अम्मा ओके कितना आदर मान सम्मान करत ही। ए अम्मा हे, भौजी के यहाँ ले चलो अंदर, ठंडी बाटे, लहंगा खाली पहिरे, स्वेटर वेटर नाय पहिरे बाटी, बड़ा जाड़ होत बाटे, सन सन बयार चलत है। बिट्टी, ले चल अपने छोटकी भौजी का, ले चल। ए बेटवा, तोर ससुर इतना अमीर, इतना अमीर कि इतना सामान दीन कि ते पूरा घर भर गवा। हमरे कमरा में कुछ नाय रहा, सारा सामान से घर भर गा, बड़ा अच्छा लागत है घर देखा तब। ए बेटवा, दुल्हनिया कहिया गोहराइ लो, सुबेर होइगा, उठ गई होइहैं, तो आवे नाश्ता पानी साथे कर लिया। रूपा, ओ रूपा, आ जाओ बाहर, नाश्ता कर लो। गुड मॉर्निंग सासू अम्मा जी, गुड मॉर्निंग जी, गुड मॉर्निंग ननद जी। अरे छोटकी भौजी तो हमार बहुत फराटेदार अंग्रेजी बोलत बाटी। पढ़ी लिखी भाई, कॉलेज में पढ़ी लिखे ही, हमरे बड़की भौजी थोड़ी ना कि अनपढ़ गंवार ही। हाँ, छोटकी भौजी बहुत सुंदर बाटी। आ छोटकी भौजी बैठो, बड़की भौजी लेके आवत होइहैं नाश्ता। अच्छा रूपा, बताओ, तुम नाश्ते में क्या लेती हो? चाय लेती हो, कॉफी लेती हो, क्या खाती हो, बताओ? ए जी, मैं तो नाश्ते में कुछ भी खा लेती हूँ, क्योंकि मुझे किसी प्रकार का टेंशन तो है नहीं, मैं बिल्कुल फिट हूँ, मुझे क्या दिक्कत हो सकती है? तो मैं कुछ भी मिल जाता है, मैं खा लेती हूँ। खाना कभी, मतलब, सुबह का नाश्ता में ये नहीं है कि मैं यही खाती हूँ, मैं कुछ भी खा लेती हूँ। अरे बड़की भौजी, नाश्ता बन गा, लेके आओ। हमार छोटी भौजी, अम्मा, भैया सब इंतजार करत बाटे। हे सासू अम्मा, आज छोटकी के पहला दिन रहा तो हम सोचन का पता छोटकी खीर उर बनावे, तो हम खीर डाल दिए ने, बस थोड़ा सा और पक जाए, बस लेके आइत बाटे। अरे दीदी, आप इतना मेहनत काहे करियो है दीदी? हम खुदे आवत रहेन, काहे कि आज हमार पहला रसोई रहा, रसम रिवाज होत है ना कि बहू की पहले रसोई में कुछ मीठा बने, तो मैं बना लेती ना, आप इतना क्यों परेशान हो गई हो? ए पतोहिया, तै काहे परेशान होत बाटी? ई बड़की पतोहिया हमार सारा काम कर लिए थी। आओ बैठ के एंजॉय करा जाए, तो खीर लेके आवत ही। सासू अम्मा, कोई बात नहीं है, दीदी खीर बना दी है तो मैं जाके खीर लेके आती हूँ। सब लोग एक साथ बैठ के खाएंगे। जेठ जी कहाँ गए? जेठ जी नहीं दिखाई दे रहे हैं। ए दीदी, जेठ जी कहाँ गए हैं? हाँ, नाश्ता बने के बाद में यहाँ बच्ची, कौनो बात नहीं है। जेठ जी तहार और हम दोनों जने बाद में खावा जात है। ये घर में पहले अम्मा, भैया और बच्ची खाए लिया थी। तब ठीक है दीदी, मैं तभी खाऊंगी जब आप खाओगी और भैया बड़े खा लेंगे, जेठ जी खा लेंगे, तभी हम और आप खाएंगे, बाकी ये चारों लोग एक साथ खा लेंगे। ए पतोहिया, ये कैसन बात करत बाटे हो? तू बादी में यहाँ काहे खाबो? इनके सबके दर्जा इहे बाटे, ये सब जौने लायक बाटे, उही लायक इन्हें सबका कामो मिलत बाटे। अब तो ये घर के बहू रानी हो, तो काहे तू काम करबो, हैं? काहे काम करबो? हे दुल्हनी, कैसन बात करत बाटे हो? इनका दर्जा और तहार दर्जा बराबर थोड़ी हो सकत बाटे। तू बड़े घर के बेटी और ये गरीब घर के बेटी। सासू अम्मा सही तो कहत बाटी, हम गरीब घर के बिटिया होई तो हम दान दहेज कुछ नाई लाइन बाटे। छोटकी अमीर घर के बिटिया ही तो इतना दान दहेज लाइन कि सासू अम्मा के घर में रखे जगह नाई बाटे भाई, तो हमें कवन चिढ़ बाटे। आओ बैठो दुल्हन, बैठो, आवत है, आओ खटिया पर तुम बैठ जाओ। कुछ लग रहा है दाल में काला है, अभी मैं पता करके आती हूँ। सासू माँ जी, अभी मैं आ रही हूँ, 1 मिनट, मुझे कुछ काम है। अरे भौजी, कहाँ जात बाटी हो? आओ बैठो, कहाँ जात हो? हाँ, रूपा भाभी अभी बना के आ रही है ना, तुम क्यों परेशान हो रही हो? बैठो। जी, हम 2 मिनट में आइत बाटे बस। जी, आज खीर बना बाटे, देवरानी के पहला रसोई रहा तो रुक जा, बर्तनवा धोई ली, तब दोनों जने खावा जाए। हाँ मलकिन, भूख तो बहुत कस के लाग रहा। खेते में यहाँ गोहूँ में पानी चलत रहा, माटी बहावत बहावत एकदम से नहीं, पेट में इतना भूख लागा कि दम नाई लागे कि फरुहा चलाई। तो का करिए, वो सब खाए ले तबे तो खाए मिली, नहीं तो हमें बस खाए मिलते ही नाई बाटे। ए जी, आप काहे टेंशन लेत बाटे हो? आप टेंशन बिल्कुल ले ना लियो, ठीक है? बर्तन धोई ली था, फिर जौन बचा कुचा खीर है, दोनों जने मिल बांट के खा लिया जाए। ए जी, का करबो, भुखान बाटे तो का करबो? जब से ये घर में बेह के आन बाटे, तब से ये नियम कानून है कि बचा कुचा ही हम दोनों परानी खाए पाइत बाटे, उससे पहले खाए ना मिली, चाहे मर जावा जाए भूख से नी। अच्छा, ई बात बाटे, कैसन कैसन जुल्मी सास ही हमार, जौन हमरे जेठ जी का, हमरे जेठानी जी का कितना परेशान करत बाटी। अरे, इनके दया नाई लागत बाटे। ठीक बाटे, अब कहानी हमें सब पता चल गा, काहे जेठानी जी हमारी फट से नी भागी आई नहा। हम कितना बदकिस्मत बाटेन मोहिनी कि हमरे साथे साथे जितना बेइज्जती हमार होत बाटे, उतना बेइज्जती तहार होत बाटे। तू ये घर के बड़ी बहू हो, लेकिन कबो मान सम्मान, इज्जत ये घर में बड़ी बहू के नाई मिला, एक नौकरानी के दर्जा मिला और कुछ नाई। जेठानी जी, जेठ जी। का बा छोटका, का बा? खिरिया नाई अच्छा बना रहा बच्ची, का होइगा? मीठा ज्यादा होइगा रहा का? नाही, खीर अच्छा बना रहा, लेकिन एक बात और है, आज से कौनो काम तू न करबो। बहुत काम कैली हो, बहुत नौकरानी बन चुकी हो घर का। अब नंद रानी चूल्हा चौका करिहैं, सासू अम्मा खाना बनइहैं, ओकरे बादी मइहाँ हमरे मालिक जइहैं दुकान देखिहैं, और बड़े जने सिर्फ खेती काम करिहैं और घरे रहिहैं बस, और तू हमरे साथे किचन में आराम करियो। बाकी हम सब जान गए बाटे, एक घर में दुई अँखिया ही होत बाटे, हैं? कितना भेदभाव रखत बाटी सासू अम्मा, बड़ी बहू छोटी बहू मा। हे बच्ची, कैसन बात करत बाटी? हे देवरानी जी, झगड़ा लड़ाई ना करो बच्ची, काहे कि हमें ई काम करे का हमार फर्ज बाटे। आए बच्ची, ऐसे ना करो, घर के काम करे में का बुराई है? हाँ छोटकी, ई काव कहत बाटी, अम्मा का बहुत बुरा लागी, काहे कि जब से शादी कइके लाइन बाटे हमार अम्मा हमरे मलकिन कहिया, तब से हमार मलकिन जवन अम्मा कहत बाटी, वतरे भर कहत बाटी। अम्मा बहुत खतरनाक बाटी छोटकी, ऐसे ना कर छोटकी। जेठानी जी, जेठ जी, हमरे साथे आओ, बहुत कुछ हो चुका बाटे, हमें सब पता लाग गा है दुइये रोज मइहाँ कि ये घर में का खिचड़ी पकत बाटे। जितना इंसान के कर्तव्य है उतने करे चाही, फदिल्ला नाई। हमरे साथे चलो सिर्फ, और कुछ नाई तुम्हें बोले के जेठानी जी। अरे बहिनी, कहाँ चली बहिनी, छोटका बहिनी, कहाँ चली हम? जेठानी जी, करो बच्ची, ना ये घर मा महाभारत होइ जाई ना हमरे सबके खातिर, तो सासू अम्मा तुहू का घर से बहिरे निकाल देहैं। जेठानी जी, उनका इतना औकात नाहीं है सासू अम्मा का कि हमका सुनावे। हमार बाप हियाँ के डीएम इंस्पेक्टर बाटे, इंस्पेक्टर। जुड़ते उन्हें सबका हवा लाद के हवा खवाई दिया अभी ठंडी में यहाँ। सबका पता बाटे कि हमार बाप सरकारी ऑफिसर है, पुलिस मा सबसे ऊंचा दर्जा हमरे बाप का है। मैं अगर एक शब्द बोली ना, तो नंद और सास के ना चमड़ी निकरवाई लिहन, तो कहिन कि हाँ, हम फलानी ना, हमारे रूपा नाव नाहीं। बस आप लोग मेरे पीछे फट से आ जाओ, बस मैं जितना बोलती हूँ उतना ही आप सबको करना है। जेठानी जी आइए हाली से। हाँ देवरानी जी आइत बाटे, आओ जी आप आओ। सारा इनके सबके आज पोल पट्टी खोल के रख दिए भाई, बहुत पोल पट्टी छुपावत बाटे ये सब जने। ए छोटकी, कैसन पोल पट्टी छोटकी, कैसन? बस जेठ जी आप चुप रहिए, आप मेरे पीछे आइए बस। हम तो सोचित है अम्मा, दहेज में जौन सामान मिला बाटे ना, हम चौपहिया खरीद ली, चौपहिया, वही से तुहैं और बच्ची का घुमावे चाहे जहाँ लेके जावा करबै। हाँ हाँ, फ्री का मिला है ना, इसीलिए सारा चौपहिया खरीदने जा रहे हो दहेज में। कमा के खरीदो तब पता चले तुम लोग को। मेहनत करके रोटी खाओ तब पता चले कि हाँ, रोटी कमाने में कितना मेहनत लगता है। फ्री फंड का पाते हो, ठूस ठूस के खाते हो। अरे पतोहिया, का हो पतोहिया, कौनो गलती होइ गई? आ दुल्हनिया बैठ, आ बैठ खटिया पे यहाँ। पहले मुझे ये जवाब चाहिए कि मेरे घर में, इस घर में जेठ जेठानी को कौन सा दर्जा मिला है, बहू का या नौकरानी का? अरे भौजी, तू काहे इनके सबके बारे में परेशान हो सोच सोच के? कौन जरूरी है टेंशन लिए कहिया? भाभी, जब नौकर नौकर है, नौकरानी नौकरानी है, इन सबका कोई दर्जा नहीं है। नौकर का भी घर में कोई दर्जा होता है? ओहो, नंदरानी, तुम्हारा जबान जितना बड़ा है ना, उतना ही बड़ा मेरा हाथ भी है। जैसे तुम्हारी जबान निकल रही है ना, उसी प्रकार से मेरा हाथ काटना भी जानता है। समझ में आया कि नहीं? ये घर में जेठ जी खेती संभाले, घर द्वार संभाले, भैंस दूध देती, सारा दूध ठूस ठूस के तोहरे पियत बाटे। ओकरे बाद जेठ जी जाए खेती पाती कर, खेती पाती करे के बाद जाए दुकान पर यहाँ देखभाल करें, सारा पैसा कमाए कमाए देत बाटे, बैठ ऐसो आराम से खात बाटे तोहरे सब जने। तोहरे सबके लाज शरम नाहीं लागत बाटे? ऊपर से इनके सबके दर्जा का है, एक नौकर और नौकरानी का। भाभी, बड़ी घर की बेटी है, इसका मतलब नहीं कि हमारा इंसल्ट करोगी। समझ में आया तुम्हें कि नहीं? इस घर में जो हो रहा है, जो नहीं हो रहा है, तुम्हें क्या लेना देना है? जिसका जौन औकात है, उतने में तो वो रहेगा ना। अरे यार रूपा, तुम कैसी बात कर रही हो, हाँ? मम्मी और बहन के बारे में क्या बोल रही हो तुम? तुम्हें कुछ दिखता भी है कि बहन और माँ के बीच बैठ के सिर्फ तुम गप सड़ाका ही उड़ाना जानते हो? तुम्हें कमाई धमाई के बारे में कुछ नॉलेज भी है? इस घर में जेठ जी जेठानी जी कितना मेहनत करते हैं इस घर के चलाने के लिए, फिर भी इन्हें पेट भर का खाना भी नहीं मिल पाता है। अरे यार, एमन हमार कौन गलती बाटे? भैया सौतेले हैं, भाभी गरीब घर की बेटी हैं, तो जिसका जौन औकात है उसी लायक का उतना दर्जा मिल रहा है इस घर में। तुहैं काहे इतना टेंशन हुअत बाटे? हम्मै काहे इतना टेंशन हुअत बाटे? इस घर का जो पूरा घर संभाले, उसका घर में कोई इज्जत नहीं। जो मुफ्त की रोटी बैठ के, वो भी चारपाई पे बैठ के तोड़े, उसका ज्यादा मान सम्मान है। इस घर की यही रीति रिवाज है। आज के बाद से जेठ जी जेठानी जी कोई काम नहीं करेंगी। और तुम महेंद्र दुकान पे जाओगे, दुकान का सारा काम काज करोगे। ननद जी और सासू माँ जी खाना बनाएंगी, चूल्हा चौका करेंगी। समझ में आया बात कि नहीं? अरे बाप रे बाप, ई का कहत बाटी देवरानी जी, अब तो सासू अम्मा जिए न देहैं। का रे छोटकी पतोहिया, तै बड़ी घर का ही से, एकर मतलब ई नाहीं कि हम तोर बकवास सुनबे। बात समझ में आवा कि नाहीं? चले हमार बिटिया काम करे, दुइ दुइ पतवा घर में होई के हमार बिटिया चले काम करे। मानित है तू बड़े घर के बिटिया ही, तुहैं हम बहुरानी बनाए रखित बाटे, तहार इज्जत मान सम्मान करित है। एकर मतलब ई नाहीं कि तू हमरे खोपड़ी पर चढ़ के तांडव करबो, हमरे घर भर का उंगली पर नचैबो। ई हमार घर हुए, ये घर में जौन हम कहबे वतने भर करे के परी। समझ में आवा कि नाहीं? जौन ये घर में नियम कानून हम लागू करबे, वही पहिया तुम्हें सबका अमल करे के परी। अगर इन्हें सबका नाई रहे के बाटे, इन्हें सबका घर का काम नाई करे के है, तो हमरे घर में इनके सबके लिए कोनो जरूरत नाई बाटे। जाए निकल जाए, हमरे घर में इन्हें सबका खातिर कोनो जगह नाई है। ओहो हो, क्या बात है सासू माँ जी, आपको थोड़ा सा भी शर्म है नहीं कि जौन सा शब्द बोल रही हूँ वो बोलना भी चाहिए कि नहीं बोलना चाहिए? सासू मम्मी जी, ये तुम्हारा घर नहीं है, ये घर मेरे जेठ जी का और मेरे जेठानी जी का है। मुझे क्या तुम बेवकूफ समझती हो? क्या सोच रही हो, बड़ी घर की बेटी लेके आई हूँ तो बेवकूफ बना के लेके आई हूँ इस घर में? मुझे सब पता है, मेरे पिताजी वैसे ही नहीं इस घर में शादी कर दिए हैं। पहले इस घर का पूरा डॉक्यूमेंट्स निकाले हैं, क्या चीज किसके नाम पे है, तब मेरी शादी हुई है, वैसे नहीं मेरी शादी हुई है। मेरे पापा थाने के सबसे बड़े इंचार्ज हैं, उनके साथ में एक नहीं दो चार वकील हमेशा साथ रहते हैं, क्योंकि उनके पास नया नया केस डेली आता रहता है। मेरे पिताजी इतना बेवकूफ नहीं है कि तुम्हारे जैसी सास को देख के, वो भी बिना घर देखे और बिना सारा पता निकाले ही ये मेरी शादी कर देंगे, हैं? अरे बाप रे बाप, पतोहिया तो हमरे सबके पोल पट्टी सारा खोल के रख दिहिस। अबे तक जौन राज छुपाए रखे रहन, उ राज खुल गा। अरे दादा रे दादा। क्या हुआ सासू माँ, आज ससुराल का राज खुल गया ना? जितना तुम छुपा के रखी थी राज, वो सब राज खुल गया। का छोटकी, सारा धन दौलत, खेत पात, दुकान, घर द्वार सब हमरे नाव है, लेकिन सारी उम्र तो अम्मा हमार कहिन कि सारा कुछ हमरे नाव है। अम्मा हमेशा ये कहे कि हमार मन जब मन होई तब हम तुम्हें घर से बहरे निकाल देबै। हमेशा अम्मा ये धमकी दिया करत रही। जेठ जी, जब आपके पिताजी खत्म हुए थे तो सारा धन दौलत आपके नाम पे था। ये तो सौतेली माँ है ना आपको, हमेशा आपका गलत फायदा उठाई। लेकिन कौनो बात नाहीं है, जेकर करनी तेही का खाई। कान खोल के सुन ले सासू अम्मा, आओ ननद जी, अब जेठ जी चाहे ना तो आप सबका 1 मिनट उतार दी 1 मिनट मा। हमें सब पता है, हमार पिताजी ना जितना दहेज मा कैश दीन ही, सब नकली नोट है। काहे कि वे अच्छे अच्छे मनइन का पहचानत हैं, सब पता कर लीन कि सास कितनी लालची है, जेठ के नाम प्रॉपर्टी होते हुए भी अपने नाम गा रही है। समझ में आया तुम्हें? सब पता है, शादी से पहले मैं आप सबके पूरे परिवार से रग रग वाकिफ थी। समझ में आया कि नहीं? ननद जी, सारा काम, झाड़ू, बर्तन, खाना पीना सब तुम्हें बनावे बाटे, दूसर हियाँ कोई ना करे आई, और ना जेठानी जी ना जेठ जी करिहें। बहुत किहिन, कभी खुशी कभी गम लाग रहत है। अबे तक जेठ जेठानी जी के बारी रहा, अब तहार सबके बारी आवा। हे देवरानी जी, हमरे पति के नाव सारा धन दौलत बाटे, लेकिन हमें ओके कौनो घमंड नाई बाटे। कौनो बात नाई, घर के परिवार में गलती सबसे होत बाटे। हमार तो ये इच्छा बाटे कि हमार पूरा फैमिली, हमार पूरा परिवार अच्छे से मिलजुल के खुशी के साथ रहे और हमें धन दौलत के जरूरत नाई बाटे। अगर परिवार इकट्ठा न रहे, मिलजुल के न रहे, प्रेम से न रहे, तो ई धन दौलत कौने काम के? हाँ बड़की भौजी, सही कहत बाटी, सही कहत बाटी तू। हमें सब समझ में आई गवा भौजी, भैया के नाव सब कुछ है, तब भी तोहरे घमंड नाई आवा। हे भौजी, हमार सबके घमंड चूर चूर होइगा। बड़की भौजी आई, घर के पोल पट्टी खुल गवा। छोटकी भौजी आई तैसे। अगर यही मेर ना तुम्हें सबका हम ना बताई, तो तोहरा सब जने सारी उमर जेठ जी का, जेठानी जी का खाली नौकर और नौकरानी के दर्जा देते हो, समझो, प्रेम से कबो ना रहे देते हो उन्हें ये घर मा। अरे पति जी, मुँह बाए डकवा घत ना बैठा ना रहो, काल से नहीं तुम्हें दुकानी पे यहाँ जाए के बाटे, सारा दुकान का हिसाब किताब, राशन पानी जितना है सब कुछ तुम्हें देखे के बाटे। लेकिन रूपा, हमें तो कोनो हिसाब किताब अउते नाई, काहे कि अम्मा हमें कुछ नाई करे दीन, खाली बड़के भैया से जौन होई तौन करावे, हमें खाली लाड प्यार में हमें बर्बाद कर दीन, आज भी हम कुछ लायक होई। छोटकी पतोहिया सही कहत बाटे, सही कहत, अपने बच्चा का हम खुदे बिगाड़ दिहन, हमें माफ कर दे। कोई पेटवा से सिक्का नाई निकसत बाटे, धीरे धीरे सारा काम करेंगे, सब इनको समझ में आ जाएगा। हे मलकिन हे, आज से नहीं तो ये घर के नौकरानी ना, बहुरानी बन के रहबो। तो वीडियो देखे वाले भैया बहनी लोग, आज के स्टोरी आप लोग का कैसन लाग? अच्छा लाग होए तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। हमरे चैनल के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल। चैनल का जरूर सब्सक्राइब करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें और बेल आइकन का प्रेस कर दिए। अगले एक नई स्टोरी में फिर मिलूंगी, तब तक दोस्तों अपना प्यार और आशीर्वाद बनाए रखना और लाइक करना बिल्कुल मत भूलिए। आप लोग लाइक नहीं करते हैं तो दोस्तों आपसे रिक्वेस्ट है, लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करिएगा। आज की स्टोरी कैसी लगी, कमेंट के माध्यम से जरूर बताइएगा और एक प्यारा प्यारा कमेंट करना मत भूलिए।